दीदी, बाटू? अरे भौजी, तै कब आइ गए? अरे ननद रानी, का करी, अब आए, हम कहे उबियाइ गई रहे, पतोहू क लगे रहत रहत, हम कहे चली परोसे बाटिन हमार ननद, घूमी आई। भले करू चली आऊ कि चली आवा करा, दिन भर घरे में बैठ के का करत हो? दुल्हनिया, पानी वानी लियाओ, चाय ओय। अरे हाय दे, यहीं परोसन बाई, कवन पानी कवन चाय। अरे ऐसे का होत है, हमरे घरे आए हऊ त चाय पानी न देही, क्यों लगही? सही बा, नेवासा पाई गई हऊ, इतना बढ़िया घर दुआर, हर चीज, खेतऊ इतना बा, 4-5 बीघा। हमरे सब खिए नैहरे में जाब न दीदी, 4 बित्ता क नाम लेबै त कुल भतीज हन, फुकना लइ लइ खड़ा होइ जइहीं, बुआ आई है, ये नेग ले। अरे का करबो, हमरे भाई नाय रहन त माई बाप मर गयन त हमहीं लेबै, अकेले रहबो किहे। बढ़िया बा, न तोहे घूंघट लेइक बा न कुछ, नगद बा। हमई सबके त तोपइ क परत है। कल्हिये देखे दुई चुनी बांध के घूमत रहू। हाँ, बांध लेत मन करत है त। बढ़िया। पतोहिए बांध देत है, कहत है नैहरे में बाटू त का लजात हू, दुई चोटी बांधा चाहे एक चोटी बांधा। सही बा दीदी। हाँ। रान परोसी केहू केहू क होते ना। अरे चुप रह तू, न रान परोसी की बात करत हू। पूरा गउँवा चाहत है कि हम न रही, चली जाई अपने घरे, भगावे पे लगा हन, जानू। राहुल के माई हमसे कहत रहिन, अरे उनकर का, जहाँ बियाह गवन भा रहा, दुई कौड़ी क ओनहन रहेन, आइ के इहीं रहत हन, तोहरे मनसेधुअऊ के। कहाँ आइ के इहीं रहत हन नेवासा पे, पाइ गए हन कुल ससुरारी में मजा करत हन। हाँ, केहू ना चाहता कि ये सब रहइं। जानत हू, पूरा गउँवा हमसे देख के जरत हन, तब नदिया गाड़े। हाँ, अब विनोद के माई, विनोद के माई त और जर खोजथिन। जिंदगी भर जरते रहथिन, ऐसे जरते चली जइहीं, हम तो कहते हैं। हाँ। केहू देखे नाहीं चाहते। केहू नाहीं। एक बेटवा बाटे, उहो नासिक जन्मा बाटे, जानू। वही घर दुआर लिख लेहे बा, लाख लेहे बा एकदम। खेत कियारी सोचत कुल बेच के खाई बैठ के। मनसेधुआ हमार कमाई कमाई दे, बैठ बैठ खाए, नल्ला अस बैठे हन, शरम नाहीं लागत कमाई खाए के। छोटका बल्कि नीक बा, दुबई कमात बढ़िया बा। अरे छोटका ठीके बा हमार। लाख ई कहत ही दीदी कि पतोहू आई बा, ठीक बा। अरे पतोहियो फूकैले आए बाटे वैसे। अपने बिटिया बेटवा के दम पे दम पे खियावत रहे, पढ़ावत लिखावत रहे, सेवा सत्कार करे। अब अपना एक दाईं 5 बजे उठ के चाय बनाई ले, कॉफी बनाई ले, पी ले। जब नहाई बैठे 8 बजे, तब बोलब 10 दाईं, बहिनी चाय बनाई दे तू, चाय बनाई दे तू। देखत हऊ कब से बोलाए हई, अबे तक निकरी ना। आग लगा, आजकल पतोहन कैसे बा। यही हाल एक जनी हमरे हईन, कहीं अम्मा गोड़ दबाई दे, कह देब दबाई दे, उहे झूलना झूले, दम ओम ना लागे। हाँ। हाँ, बताइन बा। अरे लइया बहिनी। ला चाय, चाय पानी पिए। पानी न पियब, चाहिए दा। ले भौजी, चाय दा पियो। दीदी, दा दीदी, दा। अरे जरा त ताजा ही ताजा। पकाई ना आई दिहू का? पका ना आई बे, ऐसे ही लेहे आई जल्दी जल्दी के लबलबाई के। जा लइके पानी के पिए, न पीही। अब चाय हटा। खाई दे। नाही हटा, मीठा सीठा ना खाब, शुगर हमरे वैसे। जा लइके, जा दुल्हन धई आवा। भेला लेहे आइन, उहे गुड़ सुड़ चली मिठवा खाई ले। इतने प्रेम से पूछत हईन, जना छेना लइके आई हईन। त का कहत रहे उ दीदी बताई, हमरे पतोहू कहत हईन गोड़ दबाई दी, झूलत हईन ऐसे, ऐसे दम लगत हई ना आइबे। अरे ये का जानत हऊ, दबाए दबाए मीजथिन। एस झुलिही न, जैसे लागे बहुत दम लगावत है। आजकल के दुल्हन के कुछ कहा जिन। और ऐसे सोहरइहीं, जानू, ऐसे। ऐसे। बस अम्मा, बस ऐसे कह के चल देइहीं। पिया चाहिए। आराम से पिया, जिभिया न जर जाए। बरतई जरतई नान के छितना भरे के ना, कटोरा कटोरी में देई। आजकल गजब फैलब छितनी, हमरे पतोहियो केहू आ जाए, उहे कप लइके दौड़ी। हम कब हे बहिनी, हमका कपे में जिन दा, कटोरी कटोरन दा। दीदी, सही गरमात कटोरिया में। अरे, बड़ा बड़ा कप रखे है कांचे के, ना दिहे, सोचत बहरी मेहरारू है न केहू। जाए दे राने परोसे के, एक मारा ऐसन देत है। अलगाए बा, बड़ी भक्तिन बा, कंठी लेहे बा। न पकाबा, न दरक जनात, न कुछ, ऐसे लेहे आइन, जैसे घोड़ा के मूत। अरे पी ले, उहे हाल बा कि जौने आजकल पतोह दे दिहिन, उहे जना सिमरी के समझे। इतना खात तार पतोह, लेकिन दीदी का मजाल है, मोटाई जाए, देहिया ही ना लागत। का करबू, जरत है जवन। भीतरे भीतरे देख के भुटनू भई रहत हमई। हमई देख के जरत है, खाली जनवावत ना है ऊपर से। अरे दीदी, हमरे पतोहू के लगे आई जइहीं न, तोहरे सड़म फक बात आई चुके। दिन भर देखत फोने पे उहे माई, माई, कन्नी का मतरिया एकर सिखवत रहत है कुल। जिन बतियाई देवा करा। यही कुल तो पतोहियन के बा, मइये से बतियाई बतियाई त निपोरे अहिन। घर बिगाड़त है एकर महतरिया, जानो? कहीं बिटिया ऐसे करू, बिटिया ऐसे करू। एक महतारी हइन, बिटिया के घर बसावत हिन, और हमरे एक जनी हइन, आ केका बिना मरत ही, के बा हमरे लेवार? दीदी, कहते खेतवा बेचबू? नाही बहिनी, खेतवा का करे बेचब? हमरे दू ठो बेटवा हन, पतोह हन, नाती हन, लेइहीं अपन रही। काल तार बड़का बेटा उ चिंटू आए रहन, कहथन बेचब। अरे वैसे फूके लाए बा कहत ही, उ मरत ह लखे बाटे खेतवा पे ओकर आँख गड़ी बे, जानो? हाँ, इतना पेड़ रूख रहा बेचिन आएस कुल, इतना गाड़ी मोटर रहा कुल बेचिन आएस, अब उ घर पे लख ले है, खेतवा पे लख ले है, वही पे नजर डाले बा। कहत का होए मम्मी, उनके जांगर बा नाई। सोए सोए खाइहीं दिन भर, फोने बतियाइहीं, जैसे मोदी भरइहीं एकदम। सही मोदी बा। योगी का फेल बना दीदी तोहरे ओरी? अब जौन बना होई। अबे हम तो अपने बेटउआ से कही तो जो फुआ कोरी जो घूमिया, उहउ नदी गड़ जरत आवत नाई हर। ए दीदी, ई कहत ही कुछ बना होए तेहरई आज खाली हमरे हियाँ बनाए हइन, दाल बनाए हइन एकदम लपसी जैसे भात नाए हइन, झूरई। हम त कही हला ला बहिनी, तू त हमका बेच ने अबू। चल तू काहे न खाई ले दुई के बार। के मना करत तो खाई लेबई। कहथिन, हमरे हियाँ सब जनी हइन न, कहथिन, ओ नेवासे फइन, उनकर ओरी खाओ पीवे जिन कर, भूत परेत दे दे। अरे राम रे, जैसे वो सभी भूत परही हइन ना, भूत परही हइन कि छिनियार हइन कुल। तबे तो उन्हन किहाँ हम जाइत ना है, केहू के दुआरे हम ना जाइत। हम देखा मानी तो नित ना आई। कहत रहिन कि बियाहे में आई रहिन गुटुरवा किहाँ, सेनो टिकत रहिन हो। आ जैसे अपुआ हइन, पतोहू के बाटे पुछबई नाहीं करतीन, दिन भर जरत रहथिन देख के, 24 घंटा कर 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 लगाए रहथिन, जैसे लागे वहाँ से चल रही सुनाए नहरा तक ले। वही चीज है ना। हम त एको दिन न रह पाउब उनके घरे, जानो, एको दिन। बुरा जिन मानो। कैसे उनकर बिटिया पतोह रहथिन। हाँ, बुरा जिन मानो, कहत ही उ, लाल मन बउ आई रहिन है तोहरे हियाँ सरसों पीटई, तू हमरी जान उन्हें मजूरी नाई दिहू। कहत हऊ बिहान आऊ, बिहान आऊ, पूरा गाँव बदनाम हऊ, सब कहे उनकरे हियाँ काम कई देत, मजूरी ये नाई देतिन, 50 रुपये दे के टाल देतिन। अरे जनबू ना तू, ओरार चार बोझ पीटिन, चार बोझ छोड़ दिहिन। जानू, जब हमार सरसों नाई पीटिन, त हम कैसे मजूरी पहले दे देई? सही किहू दीदी, अब पूरा पीटे होतिन, 300-400, 500 जौन पद होत लेतिन। हम कहे, अब पीटे लइके जाए आपन। हाँ, तब का सही कहू, भले केहू 50 रुपये दे दू, पूरा गाँव में हल्ला भवा बा, तबे तोहरे हियाँ ना केहू जनी न काटे आवे न कहियो पैसा ही ना देतिन। जिन आवे हमरे हियाँ काम करे, बिना हमरे हियाँ करे सपरे ना केहू के, फिर काम लागे। अब देखा दीदी, हमरे मनसेधू से काम लागे, हमरे बेटवा से काम लागे, जब गाड़ी में अटके ना तब राँड़े सूद ब्याज पे ले हमरे हियाँ चली आई। हाँ दीदी, देखा चाहबू त हम त जानत ही, अब गर्ज परे त तू खुदे काट के बहाय देबू, लेकिन सोचत होबू गाँव देश में इज्जत बा। हम खुदे काट नाहीं, लेकिन हम सोची थे गाँव देश कहे, "वा देखा, वा देखा, सरसों काटत हइन, एक मनई नाहीं कह पावत तब वही सब कहे, "हो देखा बाभन होई के काटत हइन।" हाँ। निक ना लागे। तब का? सही बा, जाए दे। भेज दे बिंदुआ के, काट दे, उ नकचुअनी फ्रियो में कई दे। अरे उन्हन कहत रहे, "चल कुल मिला है, दू तीन मिला भाई बहन, चल मिला काट ले आओ।" उन्हन सुनबई नाहीं किहन, कहे, "चला कल आवत ही, कल अउबई नाहीं किहन।" आजकल भिखारिन के भीख देबू ना, कहीं चला हमरे घरे, तोहन सोने कटोरा में तेल खियाई देई। अरे, हमसे तोहसे मजबूत तो भिखरिये ही हन, बल्कि हमार सब बिटिया बेटवा फूक लाए हन। चली, दिन भर ओलरे ओलरे खाइहीं। चली, नहीं पतोहिए कहे गई हैं, वहीं पचर पचर करे हैं। हाँ। कह दे तब दुल्हनिया से कटोरी में सब्जी उब्जी हो ले आवे, नहीं चली खाई ले तब जाई। चला खाई ले, चला देखी बनाए हैं कि नहीं, पहले पता तो लगाई। चला दुई कोर खाई ली तब जाई। हाँ, देखी का बनाए हैं। देखा, अब खाई ओई लेबै तब इकट्ठे जाबै। हमरे हियाँ भतार गाड़ो पता नहीं का बनाए होइहीं। उजले तो हईन, एक झउआ दाल नाई दे हईन झूरै। अब उहे चली खाई। एक तो हमें झूर झूर नीक नाई लगतई। मनई रच के पानी पातर बनवत ह त नीक। हे भौजी, कढ़ी बना बाटे और भात और रोटी। तब तो दवाई खाब। हाँ, माठा उठा रहा है, नाई के बनाए है, मस्त एकदम बनवाए दे दुल्हनिया हमार बनाए बा। चला तब तो पीट देब आज। लेकिन पता ना नून तेल बरोबर बा कि नाई, कभऊ नून नाई तेज, कभऊ नाई धीम, किथऊ लाए बनौते ना। ऐसा ही हमरे उहिया। अब देखा दाल ओल रची पातर रहे, मनई उही से रोटी सान के खाई ले, जान तू दांत भाड़ काम ही नाई करता। अरे वो झूरे बनवत हिन दाल लसपी अस ना, जैसे वो लसपी ना। अरे लसपी मतलब लपसी। हाँ, ओना से निकर आए जल्दी जल्दी में। लपसी। अब लपसी के कहत है, पहले जमाना में कहा जात रहा। आजकल त के पूछत, अब त कहीं गाजर का हलवा, अब तो हलवा, मूंग दाल का हलवा, सीरा हाँ। कहा जात, मार फैशन ही चला बा, का करबू? चला दुई कवर खाए ले, तोहार तो चाहिए ही नहीं चुकोता। चला, घोड़क मुँह ते चाहिए बा, ला, ला। फेंक दे तू हर, जाए दे, चला। चला, कन्नी कैसे चाय बनाई भतार गाड़ो, इनसे भल त मा पतोही बनाई देता। अरे अम्मा, देखतू नाहीं, चला खा पी ला। जा वहीं खा। उहे हऊ है, एक झउआ दाल नाहीं दे हऊ, चोखा एस बनाए हऊ, दाल है, भात, हलुआ एस। के खाए? ए रच को पानी पातर बनवा, मनई दू ठे रोटी उहिम सान के खाबउ करई, सुर सुर पीबउ करई, नहीं त बनाई देबू हलुआ। तोहइन सबके हलुआ नीक लागत है। अरे। बेच नबू बेटवा के हमरे। पानी गरमाई के नाय हई है, छऊ बघार दे हई, अच्छा ले बना बा। हल ले, ऊपर से पनिया उबह दिहू, जा उहीं पिए, अपने मन का त बनवत हू। इहे तोहे कौनो नाप जोख अंदाज नाय ने कबहू, जैसे काम ही नाय करे हऊ। कौनो चीज बनउबू, उबह देबू। दुई मनई खाना कह दे बढ़ाई दे, 10 मनई बढ़ाई देबू। फेंका जाए हौदा हौदी में। अरे आज ना फेंका जाए, हमार भाई आवत है, ई आए रहन पेपर देवे, कहें दीदी आवत है घूम जाब। का जरूरत बाटे उनकर आवे के, हाँ? जब तहार भाई पेपर दे आए, यहीं स्कूल बा नजदीक है, तब दौड़ा यहीं, मीठा पानी बा, कैसे चलाई? एक तो तहार भाई न कुछ लइके आवे, वैसे नुल्लई चला, 1 किलो मीठा न लइके आए, फोन कई खरा की दे। अरे तो जना उ कमात आटे, घरे में सबसे छोट हउआ, पेपर दे आवत है। कुछ होई, फोन कई के हरा की दे, कह दे का आउबा भैया जा घरे, का तू रोज रोज दौड़। इहाँ मनई कहा बाटे है, बिटिया बहिनी किहाँ जाए के मनई पानी तक नाई पीते। तोरे नैहरे वाले तोर बाप आए ही हचक के कहे मुर्गा बनवावा, ओकरे बाद भाई हमेशा पहुँचा रहे, महतारी भर बची बा कह दो आए कि घूम जाए। जैसे तू ना जातू कबो दीदी की यहाँ। हट, चली जाओ। भतार की काटी नहीं त दीदी के जोड़ अपने से लगाए हईन। बिटिया हमार रानी, इनकर हियाँ के सब मंगता, आज तक फ्रिज ना देहेन। गर्मी आइ गई, चुन्नू मुन्नू बड़ा होइ गएन, दोंगे में दवैया रहन नदी के गाड़ू, आज तक फ्रिज ना आई। तौने कारण फ्रिज बाद में देब, जवन मिलई ने पहिले लइ ले चाहे, नहीं तो लुआर चटाई देत हैं सब। भाई आए, हे हो, हे पड़ोसी, आज हमरे पतोहू के भाई आए। हे विनोद के माई, हे हो, हे विनोद के माई, आज हमरे पतोहू के भाई आए। माइक लगवा दे दाई, चिल्लाई दे। आवे ना देता इन हकड़ियावत ही गाँव भर। हेलो, हेलो, सुनो गाँव वालो, आज हमरे पतोहू के भाई आए। Hello, hello. हाँ, नहीं। दीदी, ए दीदी, का जनी कहाँ हई हैं? का भा हो, बड़े दिन बाद देखानू। का देखाई, चीनी बा है? हाँ, बाटई है। दे तू रची चीनी। चीनी खतम होइ गयो का तोहरे? हाँ, खतम होइ गयो बाबा, है है। रुका। का हुआ? एक कथा बिराई हईन। चीनी मांगत हईन अम्मा। चीनी? हाँ। कैसन चीनी? अरे अम्मा, खाए वाला चीनी। जब देखा तब तोहर खसी आई जाथिन। खसी सखी। वही खसी सखी। केथा बिदा हो, पहुँची रहत हू, यार आवा। इतना सस्ता चीनी नाई बाटई है। अउ तू कुल लुटावे पे लगी जा, भतार की काटऊ। इन्हन त नेवासा फन, इन्हन के का बा? कवन आपन लगी जमीन जायदाद, दूसरा खड़ पे हन, उही रहत हन। ननियौरे में चाप के सब जने नेवासा पाए हन। इनकर भतार बा ननियौरे में, मजे में बान। तोहसी कही था, तो हम अपने माई बाप से कहि दे, एक बिस्सा दइ दे, उहीं बनवाई के रहे, नेवासा चल जाई, रह जाई, है कि नाई? और एक चीनी कहाँ गई? गई न उनका अब्बाई। और तू लुटावे पे लागा हू। का लुटावे पे लाग गई है? तो हम अपने कहि दे, तू का नैहरे वालन से दइ दे नेवासा। अच्छा, पुल्टा पुल्टा जवाब देता हो। तोहरे दिमाग की का है, अब उल्टा के पुल्टा पुल्टा करता हूँ। हाँ, वही उल्टा पुल्टा जवाब देबू, खमच देब ऐसे। चीनी देंगी। वो घरे कुर्दी जंगेले में ना भाई, का जरूरत बा रे, बर्बाद करबे का? हम उसे मांगे ना जाए, कौन करी? हाँ, कौन जरूरत बा? न लेबू न देबू। बात ही व्यवहार तक मतलब रखा, समझू? का का कहत रहन जानतू तोहरे बारे में उनकर बूढ़ा? का कहत रहन? कहत रहन फुहर आइल लबही है जब देखत था, हाँ, बढ़िया आई है। चल भीतर जो। कूदी आई है। हटबू, जगह छेके हऊ है। जगह है क्या आप जौन छेकत ही? कहो अम्मा, ढेर मिठान रहतू, बोलाए रहतू गाँव भर के, चाय बनाई दे, चाय बनाई दे। अइहीं सब जनी चाय पियाई देबे, चीनी मांगे गए, नाई दीहिन। के? अरे जे आई गइन मोटका चंपा। तो का करे, उनके हियाँ चीनी आने चली गयो। तब केकरा के हियाँ चली जाई? उनके हियाँ त खुदे धुआं फूटा रहत है, जरा बा। तब से तू पहुँच गयो चीनी आने, के कहे रहा तो? कहत है कि इनके सबके तो जरा भरा बा, ये तोहरे काऊ बा है राँड़, तोहरे काऊ बा है राँड़। अपने पतोह गरियावत हन, कहत ना आयन तो खसी ससी। हाँ, त मिलाई मिलाई खाली पिए भी नहीं आवत हिन। हाँ, कहत है नेवता नेवासा लेहे हइन, इनका भतार ननियौरे में रहत है, तोहरे काऊ बा, तो हम अपने नैहरवा कह दे हो तू। ऐसे कहत रही? हाँ, तब का ने? अब हम बोलाइ के पूछब ना, उनकर हुरमतवा उतारब ना। हमरे मनसेधू एस रहा अब है ना, दयालु, दे देहस 5 लाख त बिल्डिंग खड़ा कइ लिहिन मोटका, आज बड़ी बोल आवत का? हाँ, तब का? टपा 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 टपर बोलत है, ऐसा लागत है हमार माई है, बोली ना आवत हिन। जे बोले ला ना रहे ना, उ और बोले। वही हाल बा, सुपवा बोले, सुपवा चलनिया बोलत है, जेकरे 32 से छेद चलत है ना, वहाँ उनका बोलाइत है ना। का बोलाबू, चला उनके घर आई, ढेर बढ़ गई है इन्हें, केस बोलत ही ना उन। चल, कैसे कह दिहिन, नवासा पही, नवासा पही, उटुक दिहिन। हे चंपा, हे, हियाँ आवा। अरे कैसे आई, गोड़वा मेहंदी लगाए होई, भितरा गइन घरे में। कैसे भितरा जाई, हम घर में से झोटवा पकड़ के लिए आउब ना। का हुआ? यहाँ आवा तनी। लड़किया भो बाबा खिलाई ले। तोहसे ई उम्मीद ना रहा हम, जानू। का कह देहे दीदी? मीठ मीठ बोल के आऊ, चाय पानी करा, जब दुआरे आवत हूँ तब कुछ पूछी थे खाए पिए के, तब से हमरे पतोहू से आगो लगाए दू। अच्छा, एकर मतलब चाय पानी पिए के तू उटुकी देबू? तो उटुक ने देबै। हमरे सास पतोह हम तुझ लकड़ी लगावत हो। एक मिनट, घोड़ा के मुँह ते चाय पियाई दे तोहार पतोह, तू है तोहार पतोह कैसे बनावत है, कैसे बोल दू ना पिए हुआ तेस बतावा ना। दैनिये तै शांत रह, हम दीदी से बात करता ही। तू शांत रह, हम इनसे बात करता ही ने। तो हाँ, शांत रह। ढोकस त लेत रहू, तब त ना कहत रहू, ना निक बा, ना निक बा। तब सुपुर सुपुर मारत रहू। सुपुर सुपुर नाई मारत रहे, फेंक दे रहे, पूछ ले। हाँ, एक दिन फेंके रहो ना, हमहू देखे रहे, मारो गणिया जरिए काऊ बतिया या? काऊ लेसू तू हमरे पतोहिए से? काऊ लेसे है? कहत था, कैसन तै कहत रहे, नवासा फाइन, नवासा फाइन, कैसन तोन्हन ई कहत है रे? हम अपने पतोहू से कहत रहे दीदी, तोहे कहत रहे। तू ना कहत रहू है, एकर भतार त ननियौरे में बा है, एकर माई नेवासा ले। त नेवासा में बहुत काहे गड़िया जर जात है तोहार से बेटा? जा लई ले, तो हूँ जा लई ले। चुप, तोरे भाई बाप एक नवासा ले है कि हमार बाप हमें देहे, हमार बाप लिखे तब ले है। तोर राड़ होत ही ने का बोलत ही जब तू बोलता हूँ त? तू काहे ना बोले? ए पतोहिया। हाँ, ले आवा एक ठे और। ले त अब हमरे पतोह बोले। तोरे पतोह के मुँह में छेदा ही नाहीं ने, तोर पतोह त कहे हमार पतोह फूहर यहाय, हमरे पतोह के नैहरे कुछ अटबई नाहीं करत, आवत जात त हेतना फुतकी नाहीं पावत। कहीं खिचड़ी के त आधा बोरा आ, चाउर त तबई तहू कहत रहे, हमार पतोहियत बियातई नाहीं बाझिन बा, फिर कहू हमार पतोहियत लबलबही ब्या, न कुछ करे न कुछ, मीजे त झूले। ताई कहत रहे, ताई, हम नाई। हाँ। कहत रहे ना अम्मा, कितना खियाई दे, ओकरे देहे दाना ही ना लगता, खिरिटियान जाता है। हाँ, अपन भुला गइन। एमे कवन दुई बात बा? हम तो ई बात पे कहे कि हमार पतोह के कितना खियाई दे, बहिनी मोटात ना आए। हाँ। हम इनकर है, हमार बुराई करिन तो हम तो करत रह, तू बाकी हाँ, तो हमार है, हम इनकर बुराई करे, तोर का फाटा ता? तोर का फाटा ता? हाँ। तू आवत हूँ कटोरा तोरी की नहीं है, हमार पतोह कुकुरी ना आई भाई, बार, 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 दर्रे, दर्रे, दर्रे करे बा। अच्छा, भूखा तहिन। तब ना ओकर हाँ। तो है जब नेवासा ले हऊ दुनिया का, तो जा दुनिया के मुँह पकड़ा, काहे हमरे पकड़ैया आऊ है। दुनिया के करेजा के टुकड़ा ले है का, अपने भाई बापे के ले है। दुनिया आड़े आड़े बोलत है, गाड़ी में दम ना आई। तब तक कहत हूँ विनोद के माई जरा तहिन बहन हो बताई देब जाए के। और का आवत तोहरे? हाँ। बतावा, और का आवत है? बताओ भाई, क्या रहे? आवत बड़ी है। नीक है ना, जौन पुजावे आवत ही। हाँ। बहुत नीक हाउ का? एक खटिया पर के मनई दुई खटिया पर आवत है ये, और कुछ फुफुआ और गई रही, कुल मिला टोए रहे, नी बोला या जा। अच्छा, हाँ। सही बेचारी। कहत हूँ, सही कहत हूँ। सही कहत ही यही। हाँ। हे बतावत रही। और तोहर बिटिया जब 10 दिन भाग रही, कहू ननियौरे गए, ननियौरे गए बे। तो का भा? हमार बिटिया भाग परान, जौने के संगे भाग परान, उही के संगे बियाह दे। तोहार बिटिया तो 17 थरिया में खाई खाई छेद करेस। तोहार नाई क्या रे भाई? तोहार कतई बोलत है, त चुप रह, हम बाटी ने। बोली, हमरे नंद के बोलत हइन त। फुआ के बेटवा के संगे बियाह कइल है, सगई भाई के। हाँ। भाई के बेटवा। त का भा? हाँ, का भा त कइल है? तोहरी के नइया नाई, बभना उस पटी रही, ठकुरा उस पटी रही, मुसलमान उस पटी रही, अहिरा उ लई गवा, के के नाई लई गे। तोहार नाई दरे दरे से नंबर लइके आवत रही। हाँ। तब त डरवा डाकत रही, कहत रही, "ए भौजी, तनी ईंटवा लगाई दे तू।" हमार धन दौलत देख के राँड़े जरत ही। आवत हिन, लाइट ना रहे तो अब हमरे वरी। अब लाइटिये बंद कर दू, बहरवा का निहारन रही। काहे? तोहार लाइन बिगड़ी रही, हमरे टुल्लू से अपन भाटा नाई भरत रहू? भरत रहे तो गुचलत नाई रहू। का गुचलत रहे? कितना दइ देत रहू? रोज मांगे चली आवे। अच्छा, ई बतावा अम्मा, साँझे बूझे बहाई के आयन का नलिया, उ हमार नलिया, नलिया तो आवत हिन ले धोआई। हाँ। तब बिगड़ जाए तो 1 रुपया केहू ना लगावत जाबू। अबई तक 50 रुपया वार्षिक ना देहू, एक बापे का होऊ तो दइ दू 50 रुपया। अच्छा, तू जोड़बू इहे कुल। जिंदगी भर धनिया खोट खोट खाइन रहा लोगे, बिसर गई। हाँ, तब का ना। हे, हत गाजर ऊपर खेलुआ जब 4 रुपया मांगे खोए ना, पूरा गांव हेर नहीं, ब्याज पे ना लई, दौड़ी आई हमरे घरे, हमरे घरे जब ले तू नाई, ले तू नाई, ले तू नाई, ले। जा, जा, छोड़ दे, जा, ठीक है। ओतना रच का पता चल गया, जात है इन्हें बिया नहीं, टमाटर का एथा कोथा का, तो का हमहू भी डाले हमहू के ले है आऊ। हाँ, 10 हमार बेटवा बिटिया जाए लगे ही ना, हमेशा बढ़ाई देई ही। काहे? अच्छा, तोहइन पेड़ लगाई सकत तू, हम नाई लगाई सकित? तो अपने दम पे लगावा। तू बिया लिया लिहू, हम ना बिया लिया आई। पैसा दे तू। तोरे आगे मांगई गई रहे। तो का करे मंगावत रहू, मंगावत रहू। हाँ ना, तोहन की नहीं है, नाई। हमार सरसों कटई लागे, एन्नौ रड़ाई कहीं जतहूँ काट। इनकर एके बुढ़वा बैठे रहे, रोलिया कट गया, चंपा कट गया, अरे इन्हन काटी भान, वही भाखे। अच्छा। नहाई लागे त ऐसे लटकाई दे, देखा जा, हाँ, कितना कही, गार दिखाए हर। तू ना देखावत रहू, तू ना देखावत, ता पता ये रील बनाई बनाई ना आवत है, तब ना देख। तोरे माई की नहीं है ना, तोरे माई की नहीं है ना, लाल मन के राखे रही। नाच, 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 मोबाइल पे डाला थिन। जाना थिन, बड़ा पैसा आए, थोक आए, ले लो। देखी, देखत है, ये कूदै ला छते पे। पूरा गाँव देखत है। तो ए दीदी, हमरा चैनल बनाई दे। पूरा गाँव देखत है। हे डंगरी, छत पे जाके नाचत है, कब दिन उड़ जाए, या नहीं आए डंगरी है, तू का हऊ हाथी? हाँ, हाँ, भाई की ही, तहु मोटाई जो। टहरा, टहरा भले तबे पछियावत है, कुकुर की नैया। तब सही रहा। जाई था टहराई न रे पतोहिया, कहीं ए अम्मा हम अगली आए चल तो कुकुरिया पछियावत है। इनकर पतो ना। इनकर पतो। पता चला टीबी होय, चेक कराल टीबी होय, टीबी होय। तोरे टीबी होय। ये किरान है, किरान है, लु, लु, लु। हाँ, तो ठीक होई जाए ना। हाँ, हमार पतो देखा। हथवा काला पकाए के डटी आवत हौ, जना मार देबू। चौंक देबै। चौंक दम भोंक देब। इनकर पतो बना, कुल ड्राइवर इनके का नंबर लेहे बा, जितना बस चले, जितना गाड़ी चले, सब पूरा गाँव का लवंडा संगे घूमे। एक मिनट, नंबर लेहे बा, तब कहत रच के लगाई बोलाइ देते रे, रिक्शवा चली जाए। नंबर लेहे बा त सही बा, हमसे कहत रहे शीशा में हमें देखत रहे, न लाइन मारत रहे ड्राइवर। एक मिनट सुने, जे लाइन मारे ले आए रहे, ओकर लाइन में नहीं मारे। अच्छा। डंगरी पे हड्डी में के लाइन मारे? हड्डी लड़े टन टन बोले। हाँ, तो जे मरवाओ ना, पूरा गाँव के गाड़ी बैठ के घुमवाओ ना। ऐसे ही मरवाइब ना, ऐसे ही मरवाइब ना। हाँ। देख, ऐसे ही बहुत नीक लागत है, बहुत नीक लागत है। देश भर के लवंडा एक्को छोड़े ना होई। बेटवा रड़ुआ रहत रहा तो ले आइन वो टिबियान के। हाँ। अच्छा। जाए देते पतोहिए, कैसे रड़ुओ गाड़ी हरदी त लगा बाझिन ठाटी ना आइबे। तोहार बेटा को भैंसा एस बहाय तब ना आए, देखा तो फिर टीएस पर तो लइके आई है। भले भैंसा खाए पिए का औकात रहे ना, उहै भैंसा भरे। एना के मांगत है, दा चीनी धइ दे, दा नून धइ दे, तेल धइ दे। बैठा थे त 10 दाई खात थे। भले। बैठा रहिए, कोने कुल उठ जाई ताई, नहीं। ताई रे, ताई, एकदम पेट न भरे। ताई, ताई हमें ये खिलात है। 20 किलोमीटर नेवता पाए घूंघट में चली जाए, चाटे चटनी। अच्छा, तब तो ये ना मंगावत। रसला लेके आई जाए, भगोना लेके। पूरी दे दे, पूरी, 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 पूरी। अच्छा, हाँ, खुशबुआ से मंगावत। तबे ना, तबे तोहरे बिटिया के एक ही महीने रख के छोड़ दे है। हाँ। अगर इन्हें पता चल जाए गाँव में शादी है, एक महीने पहले से हमरे बिटिया के रख के छोड़ दे है। तबे ठेकान ना अब तोर भैया रखे हमरे बिटिया के जान ना। छोड़ दे ना। तोरे भाई लाए रहे के जान बिटिया। दुइये महीने ठेकान ना लागे। तोरे रहे, तोरे। हाँ, बहुत निक बा है तोहार बिटिया। हमरे बेटौना लाई ना खड़ी होए ले ना आई है। चला तोहरे, हमरे बिटिया के ना लतवा के धोन हो ना तार बेटा हुआ। महीने रख के छोड़ दे। तो तलवा, तो तलवा जन हिलत है से खड़ा हमरे जरे तो छोड़ दे रे ना, तोहरे जरे गई तब तीन तीन ठे होई गए तर पर। अरे इहीं से रहा रे, इहीं से गाभिन होई के गई रही। बिटिया ना दमाद हेरे। एक मिनट, जनवरी में बियाह भवा, नौवे महीना फोई चाहे जुलाई में कैसे लड़किया होई? एक बिटिया नौ दमाद हेरत रहा ऐसा। हाँ, तब हेरत रहा। चला हेरब ना, हेरब। ललकार के करब, तोन्हन का औकात का रही रे? नेवासा पार्टी का है, नेवसिया है, तोन्हन फेर नवासा, नवासा करबो। फिर नवासा नवासा करबो। आवा। कैसे मार दूँ? मार रे पतरकी, मार। बहुत तोहार मन बढ़ गए बाबा, बहुत। नेवासा नेवासा करबू, नेवासा नेवासा करबू। होका मार, होका, ते हमार बरवा का पकड़े है रणवा। खाई खाई एक काठी। जानत हइन कि पहिने बहुत बोलत बोलत बढ़ गई हैं। नवासा लेहे है अपने भाई बापे के, गांड जरत इनकर सबे के। हाँ, तो तोहार सब कौन औकात रही, आई हऊ चढ़ के भाई बापे पे? इनकर पटीदारे कुल, चचा के लड़के कुल गरियावत हन। हाँ। देखबू भगबू, गड़िया में किरौना पड़े, गड़िया में पड़े। हाँ। हमरे पर पर आए। हमरे आगे केहू का औकात नान खड़ा होई के। अरे राम रे। आड़े आड़े गरियावत हन, राड़ होत हन ना, हमरे लगाए आवे। हाँ, दम होई त लगावे। तब एका हमार भतरा राखे रहा। हाँ। पूरा दुनिया जानत है, राखे रहा हमार भतरा एका। हमरे भतरा ऐसे रहा ना, तब तो ठेकान लग गए। जाने? अरे चल, चल। पूरा गांव बदनाम रहे, चल, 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 चल। चल, चल, से पीट देबे। तब यही के थोम पकड़ान रही तोर बिटिया ने। हाँ। ब्लाउज यही जैसा लवंडी। हाँ। लवंडी भई है। हम लवंडी है त रन। तू है जा रन। हाँ, तई है जो। हाँ। लवंडी आई हैं बोले, राड़ नहीं। पूरा देश जानत है, उहे रंडी है तोर पतोहिया। पूरा देश जानत है, पूरा गांव के लवंडे गाड़ी बैठ के घूमत है। हाँ, एक तो ड्राइवर गाड़ी वाला छूटा ना हो। ऐसे ही घूमे मार पतो। काऊ कहे, नहरा पे हम अकेले जाब, नहरा जाब कुदावे। हाँ, तभी सोचत है एकर गाड़िया सब देखे, हमार गाड़िया क्यों ना देखे? हाँ, तब इहो चली जाए गाड़ी हिलावत की। अच्छा। हाँ, कुदाओ, कुदाओ। तोहार जींस पैंट पहन के जात रही बिटिया, तब ना आए, भले, भले, भले पहिनत रही। तब जात रहू है बियाहे में, तब साड़ी लेके गाओ, दाई तो दीदी, दाई। हे, आन के लड़कियन कहीं ओढ़ना ओढ़नी ले ले, इनकर बिटिया ऐसे टहरे तो न कहीं ओढ़ना ओढ़नी ले ले। शहरी हैं, जानो शहर में शहरी, ओ my God, शहरी, ओ my God. अरे राम, हाँ। तो जींस चड्ढा पहन पहन। जींस पहनावत रही, टी शर्ट। हालो, नहरब जाए लगे, हालो, जब लवंडा देखे, करत के जाए उलारत कई, ऐसे मटकत रही। रही ने जैसे चलत तबे ठिकाना ही ना लग, दुइये महीना में चोरी छिनारा का चली आई, एकरा इन्हन के मुँहे का लगबू? पता बा, है, पैसा लइ लइ भतारे के भेजता, भतारे के पैसा भेजता। गन्हौरी अहिन इन्हन, इन्हन का शरम नाई ने। सुने का आदत परिये बाबा, है, रिचार्ज कराए। एकरे गाड़ी पे धूप जामे ना, तब कहे हमें छाँह बे, चल घरे। हाँ। गइन, जाए दे, चुप रहे, देखे, बात खतम होइ गया। अब हम बोली त ना, त बात खतम ना होतई। हाँ। चुप होइ जाए, चाहे कुकुर भूकत रहई, हाथी चलत रहई। हाँ, उहई हाल बा, सुपवा बोलत रहा, चलनिया बोले, "हौ खेपड़हिया, खेपड़हिया, टिबियहिया, के तनी खेपड़ के।" खेपड़हिया, तो हम माई हो जाए, खेपड़हिया, हम कैसे कर अम्मा तो छूट जाए दे ना, जाए गढ़वा में लथेर लथेर मारी अब। आवा, चली आवा। जाए देते, इन्हन के मुँहे ना लागे कुकुरियन के। देखत है कैसे बोलत है, इतनी औकात रही तोन्ने के, हे रणवा, हे भतरा के काटी, हे सब खइयवा, हे भतरा गाड़ी, हे रणवा भतरा गाड़ी, आउब ना बाल ही ने उबई बोटी बोटी, इतनी अरे कुकुरिया, हे भतार गाड़ी, अपन नात दमाद खात है, पूत दमाद, आउ। गाड़ी में दम होय त आउ। इतनी औकात हो तोर ना, चीनी ना मांगई हो तो चीनी नी, नी, चीनी सी बात है, पर दिल दे के कड़वा बा, भड़वा बा, मार दे, भड़वा हो जाबो। अम्मा। ऐसे ज्यादा बोलबू ना, कपरवा फोड़ दे। ऐसे फोड़ा, यो जान लो। यही सब हाथ हार फोड़ दे भाई। तू का सोचत हो, डरा जब का? कमजोर हो गए हो का, मन करे आगे। ले जाओ तो मंगरवा जौन पीटत रहे, ले जाओ तो। हाँ, एक मिनट। कहाँ जाबे रे? कहाँ जाबे तई? जाबे मुंगरा लियावे? मुंगरा ले तोर हथवा से तोड़ ने देबे। मुंगरा लियावे। तोरे, तोरे। कहाँ गई? कहाँ गई रे? भागिन गइन डेराइ के। पकड़े नाहीं रहे तो यो। अरे तब हमें डाल देबू का मुँहा में? पकड़े नाहीं रहे क्या? ऊ अब औकात में रहत जाऊ, औकात में रहू अपने। डरवा डाकू ती है। अम्मा, इतना गुस्सा ना सही है वो, चला। ये उनकर सबके गड़िया में नाई ना देई ते बताऊ। अब हाँ। ना आई ना दीदी, दीदी करत की। हमरे सब ऐस रहा ये टिक गई नहीं, नेवासा फाइन जवान न भतार गाड़ लोगी। दुई दिन हम खेत देत रह जा। अबे तो विनोद के माइक बक कह देबै ने, तब तो और रेली ही। तब कल रोज संझा सबेरे चार गाड़ी दही ना, ठंडी हो जाई। तब तो कहीं, हाँ, तू कोहरा कायम हऊ, तू कोहरा कायम हऊ, निमिया के पेड़वा कोहरा कायम बा। अब हर रेली ही ने। हाँ। जवने पूरा हड़ पे है, नेवासा पाई है ने, हाथिये चल। चीनी देबू ना तो मार देबई।